कहो बुढ़ऊ, राजू, अबे तक तू बेहनिया ना उखाड़ पाया? अरे तोहसे हम कहे रहे कि जौन ठीक ठाक आदमी होए, करे धरे वाले, उन्हने के पकड़ के ले आया। ई तू कौन सोहदा फोहदा आदमी के उठाए के लेके चला आवत है? अरे बेटवा बनवारी, देखत बाटा, अरे ई समय कहाँ मनई मजूर मिलत बाटन? अरे मनई मजूर तो ई समय ठेका पे भागत बाटन। ई धाने वाने के लिए इतना आसानी से आदमी थोड़े ना मिलतन। अब जवन हमके बुढ़वा बुढ़वा मिलन, अब उन्हने के हम पकड़ के लियाए बाटी। और रही बात ई बुढ़वन के कमजोर मत समझा बनवारी बेटवा, अरे इन्हनो बड़ा हिम्मती होथन। अरे ई बुढ़वन तो जवानकन से ज्यादा काम कर लेते हो बनवारी। उ त हम देखत बाटे केतना काम कर लेत बाटन। सुबेरहा से 6 बजे से आइ गवा बाटा तू लोग बेहन उचारे, अबे बेहनिये ना उखाड़ पाया। वहीं हम पूरा के पूरा खेत बोर देहे बाटी, पूरा खेत बूड़ी बाटे और बेहन त इहाँ उखड़ी ना बाटे। हमें लगत बाटे पानी सुखाइ गया, दोबारा मशीन हमके खोलवावे के पड़ी जाए। तोहके कोनो और मनई ना मिलेन हो बुढ़ऊ, ई बुढ़वन के पकड़ के लिया आए बाटा तू? अरे कहे तो रहे भैया बनवारी, अपने गौवा में ढेर मेहरारून के हम कहे रहे कि चला बनवारी के धान लगावे के बा, टाइम से चली आओ। अरे हम त कहे रहे अपने गौवा में जौन एक मोटकी मेहरारुआ बा ओके कहे रहे, और राम खेलावन के मेहरारू कहे रहे, और एक निरहू के कहे रहे। हम कहे रहे कि 7 बजे चला आवत जाए सुबेरहा, लेकिन देखत बाटी केहू अउबे नाही करेस। अरे राजू, तू 7 बजे कहे रहे, हेया 8 बजे वाला बाटे, कब अइहें उन्हें? मजूरी तो एको कम न करिहें, 8 बजे वाला बा, 1 घंटा लेट कर दिहिन। बाबा जी के लंगर खुला बाटे का इहे, जब मन कहे तब अइहें? अरे आ जइहें भैया बनवारी, आ जइहें, काहे इतना तू परेशान होत बाटा? अरे मेहरारुअन के तो आदत जनते बाटा, बिना मेकअप ओकअप, पाउडर ओडर बिना लगाए घर से बाहर थोड़ी ना निकलतिन। अरे त हम कहत बाटी हमार आए के उनके धान लगावे के बाटे कि मेला जाके देखे के बाटे जौन मेकअप करत बाटिन? इहे के मारे तोसे हम कलुआ के अम्मा कहत रहे कि जाके ते अपने हिसाब से गाँव में देख ले आदमी और कह ले, ताकि सुबेरहा आइ जाए, कायदे से धान लग जाए। लेकिन तै तो कहत रहे कि जाए कोई छेदी काका से बोल दे, चटोरा बाबा से जाके कह दे, उन्हन गाँव में आदमी कह लेइहें, सुबेरे लग जाए। ले, जौन जौन लफंगा के लिया आए बाटन, कटहर लग पाए धान। देखा सारे न पता नहीं कई रोज लगाए देइहें 4 बीघा धान लगावे में। अरे बैठ जा कलुआ के बप्पा धनवा, अरे काहे इतना परेशान होता है? अरे जवन टाइम लगत है, बेहनिये उखाड़े में काली लगत है, लगावे में इतना टाइम थोड़ी नाई लगत है। अरे चार पहटा जहाँ सब सन्न से हींचन, 4 बीघा लग जाए की। चला ठीक बाटे, यही महू रहब, देखब कैसे तू लोग चार पहटा में 4 बीघा हींचत हो। अरे बनवारी बेटवा, तू इतना टेंशन मत लहो। अरे तोहार धनवा लग जाए, काहे तू इतना परेशान होत है? अरे बनवारी भैया, तोहार धनवा बैठ जाए हो। अरे ज्यादा टेंशन तू मत ले। टेंशन हम नाय, अब टेंशन तू सब ला। अगर आज हमार 5 बजे तक धान न लगा तो जान लिहा कि एको मजूरी तोहे सबे के देब नाय का, जान लिहा। बाकी तू जाने और तोहार मनई जाने कैसे लगावे के बा, कैसे नाय। अरे बनवारी बेटवा, ऐसे कैसे बोलत है यार तू? अब बतावा, अब गरीब के पेट में तू ऐसे लात मरबा यार? अरे धुआंधार काम करवावत बाटा और कहत बाटा कि मजूरी ना देब। अरे ई कौन भाषा होए यार तोहार? अरे छेदी काका, तू उनकरे बात पे ध्यान मत दा, तू चुप मार से आपन बेहन उचारा, तोहे लोग के मजूरिया मिल जाए। अरे उनका इसे हमेशा बोलत रहत है, तू उनकरे बातें के ज्यादा गहराई में मत ला। खाली तू लोग आपन फटाफट काम करत रहा बस। अरे दुलहिन, देखत बाटू, कमवा तो आखिर करतई बाटी। आखिर तुहिन देखत बाटू, एको क्षण हमार हाथ थोड़ी ना बंद होत बाटे। अरे अब खेते में आए बाटे त कमवा तो करबे करब, अब बैठा थोड़ी ना बाटी हम सब। अरे हाँ हाँ छेदी काका, उ त हमहू देखत बाटी, उचारत त हबे कि आखिर कमवा तो करते बाटे। चला फटाफट बेहनिया उचार ले और चला चल जाए, लगा लिहा जाए। ठीक बाटे दुलहिन, ठीक बाटे, उचारत बाटी बेहनिया, बेहनिया यह उचर जाए और लगावे में कोनो ज्यादा दिक्कत ना आए बा। अरे हाँ हाँ छेदी काका, बस बस उचारे रहा, इसे उचारे रहा। अरे टेंशन मत ले जात जा हो। अरे बस 1 घंटा के बात बाटे, 1 घंटा में राजू हम सब पूरा के पूरा बेहन उचार देब की देखबू ने संझवा तक तोहार हम सब लगाए के निकल जाब। अरे लगाए रहा, लगाए रहा जज्जा फटाफट। अरे हो देखा पीछे निरहू वाला पूरा के पूरा लगी है। अबे तोहार लोग के एक्के पहाटा जात बा। ऐसन धीरे धीरे लगावत जात बाटा तू सब, ऐसे लागत बाटे कि जरा कुछ खाए पी के आए नाय बाटे। ऐसन मरे मरे बैठावत जात बाटा तू। हो देखा पीछे देखा, लल्लन के खेत देखा, पूरा का पूरा धान लग गवा बाटे। खाली चारे मनई अहैं और तोहू सब चार मनई बाटा, पता नहीं कौने हिसाब से लगवाई लगावत बाटे। अरे भैया बनवारी, बैठावत तो अही हो। अरे अब कितना तेज बैठाए दी? बतावा, सुबेरहा से बेहन उचारत बाटी, दुपहरे तक तो हम सब बेहने उचारे। अरे यहू नाई कहा कि कम से कम मनई मजूर करे बाटी, कुछ खाए पिए के नाश्ता पानी, घुघुरी उघुरी बनवा के लेते आई। अब पनियो नाही पियाया, उल्टा चिल्लातउ बाटा तू। ऐसे ही भूखे पेट ही मरवावत हा खेते में घामे में। हे देखा बुढ़ऊ, ये उघरी घुघरी के खाए पिए वाली बात ये नाहीं भई रही, खाली मजूरी पे आए बाटा तू सब। हम यही जाने थे कि हमार तू लोग लगाए खाटा, खाली हमके तोहे लोग के मजूरी देक बाटे, खियावे पियावे ये तोहे हम थोड़ी नाहीं बुलाए बाटी। अरे जा बनवारी बेटवा, अरे तोहरे अस आदमी तो ई पूरे दुनिया में न होई। अरे और सब मनई होत है, मनई मजूर करत है तो खाए पिए वाली व्यवस्था, नाश्ता पानी करत है। अरे तोहरे जस आदमी तो आज हम पहली बार देखेन। तू ता राजू कुछो ना खियाया पियाया। बतिया हमसे ज्यादा ना, हम बताइ देत बाटे, चुप मार से हमार धान बैठावा, नाहीं त मजूरी उजूरी एक्को मिले ना, एका जान लिहा। अरे बैठावत हई हो भैया बनवारी, बैठावत हई। अरे एकदम से मशीन थोड़ी ना हुई गवा बाटी हम सब। जब देखा तब बेहन उखाड़त रहे तबो रेल में रेल लगाए रहे, धान लगावत बाटी तबो रेल में रेल लगाए बाटे। अरे ललका, फटाफट बैठावा तू। अरे घूंघट ऊंघट के टेंशन मत ला। अरे ई बुढ़ऊ होई गाँव के, अपने से का शर्मा की जरूरत बाटे। अरे घूंघट गिरत बाटे तो गिरे दे, खाली तू अपन धान लगाए रहा बस चाप के। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात आदमी बाटा पूरा के पूरा तू सब। ई जान लिहा कि संझा तक हमार पूरा धान बैठ जाए चाहे, 4 बीघा धान लग जाए चाहे, नाहीं तो जान लिहा एक्को मजूरी मिले ना तुहें सबके। अरे बनवारी भैया, हमें लोग के आपन धनवा बैठावे दे राजू। अरे का तू आए के दुनिया भर के ही देश भर के परपंच बताए रहा बाटे। परपंच ना बतावत बाटी सुखवा सार, सही बतावत बाटी हम। कायदे से चाप के बैठाए रहा, नाहीं तो एक्को मजूरी मिले ना का जान लिहा। हमरो नाम है बनवारी पाड़े, जौन हम कह देई थे, उ कह के देखाई थे। दे तेरी की, ई कहाँ आए के सारा हम फंस गए, ई बनवरिया सार के खेत में। अरे ललका, अरे बैठावा हो जल्दी जल्दी। अरे तोहार पहाटा तो सबसे दूर बाटे, अबे सब देखा इतना पीछे पहुँच गयन, तू तो एकदम अबे बिचवे में बैठी बाटू। अरे बैठावत तो बाटी बनवारी भैया, अरे तू तो और चोक में चोक लगाए बाटे। जब हम जल्दी जल्दी ना बैठाई पाए तो का करी? अरे तो 4 बिस्सा नाय लगावे बाटे ललका, अरे 4 बीघा धान लगावे बाटे। ऐसे अब लगबू तब तो 20 दिन लगा देबू धनवे लगावे में तू त। अरे जल्दी जल्दी बैठावा, देखा तोहरे पीछे जौन खेतवा लगत बाटे, राम खिलावन के मेहरारू कितनी फास्ट लगावत हैं धान। अरे चलाए रहा, चलाए रहा जल्दी जल्दी हाथ। ए कलुआ के अम्मा, तहूँ चलाए रहू रे जल्दी जल्दी। जब तहीं इतना ढीला रहबे तो मनई मजूर तो ढीला रहबे करिहैं। अरे चलावत तो बाटी, अब कैसे चलाई? जितना तेज लगाए पाओ उतना ही लगाओ ना। काम धाम कुछ करे न धरे के, आए बाटन देश भर के नखरा बतावइये। ये कहावत बाटे, काम न काज के, दुश्मन अनाज के। अरे चला रहा, चला रहा, फटाफट हाथ चला रहा। अरे ललका शर्मा मत, अरे शर्मा से ऐसे काम थोड़ी ना चले, चापे रहा जम के। अरे जेका लागे शरम, ओकर फूटे करम। अरे कहावत ना सुने हो का तू? इहे जाने रहो, जे करे शरम, बनवारी कह दइहें ओकर मजूरी कम। बैठाए रहा जो जल्दी जल्दी, पूरा एकदम मन लगाए के। अरे, ई मरे गोड़वा में का काटत बा? अरे बापा रे! अरे कलुआ पापा, अरे देखता राजू, का काटत बाटे मेरे गोड़वा में? अरे बापा रे! अरे कलुआ के अम्मा, ते पगला उगला तो ना गई रहे रे? अरे कूदत काहे बाटे? अरे उ त मेघा रहा ना, ते आए बाटे ये डांस करे कि आए बाटे ये धान लगावे ते? अरे भौजी, देख के लगावा हो, अरे ई खेतवा में बड़ा जोख बाटन। अरे चुलबुला पापा, अरे मेघा ना रहा हो, हमरे गोड़वा में जोख पकड़े रहा, जोख। चुप तेरी मेहरारू की, तोके ये खेतवा में कहाँ जोख आई है? अरे कतौ गढ़े गड्ढा के किनार रहा तो मनबो करित, ये बताओ एकदम उचासे पे खेत बाटे, ये पता नहीं कहाँ करे जोख लगत है। अरे ये सुखे भैया तो कहत बाटन कि कहीं देखा पैरे ओरे में जोख न पकड़े होए। हम तो न लगाउब अब, बड़ी जोख लगत बाटे हमरे गोड़े में। कबे सुखवा सार, तै आए बाटे ये ते धान लगावे कि जोख लगवात बाटे सबके? जोख सारे ताल तालाबे में लगी हैं कि ये खेतवा में लगी हैं हमरे जोख? अरे भैया बनवारी, भौजिए तो कहिन कि हमरे गोड़वा में कुछ काटत है, हम तो सोचे के जान जोखिए काटत होई गोड़वा में। चुप्पे रहा सारे, हम बता देत बाटे, चुप मार से धान लगावा, ये दुनिया भर के ना कहानी मत बतावा हमरे खेत में। अब चुप मार से आके बैठ के लगावा, हमरे लगा है भूख, हम जात बाटे खाना खाए, और हमके खाना खाए के आवत भरे में लगी जाए चाहे ई पहाटा पूरा। अरे ठीक बाटे बनवारी भैया, जा, जा तू खाना खाए ले, हम सब लगाए लेब। अरे ये कलुआ के अम्मा, अरे हम जात बाटी खाना खाए, आवा बैठ के तुहूँ लगवावा, जोख सोख ना लगत बाटे निम्मन। हाँ, हाँ, ठीक बाटे, जा हम लगवा देत बाटी।